एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार, सीबै सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया नाई। हो एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया नाई। वैसे बड़कई जिज्जी, झिलौना बढ़िया बनी गवा खैर। हाँ, बनी काहे ना, जब 1 घंटा से इमा मेहनत ही करा जात है, तो डिजाइन बढ़िया बनी गई। देखो, हाटे बजारे जाए लाग गए। यही तना बड़कई जिज्जी, दो चार ठई घर मा जौन है झोला थैला सी साय के रखे दीन जाए। जौन बड़का कहूँ जावा करत है, झोला लाव, झोला लाव करा करत, अब फिर घर मा झोला मिलत नहीं ना। इतना सी साय के रखे दीन जाए, तो अपन फटाका वही में ले लीन करा, खूंटी पे टांग दीन करा, अपने आप ले ली, अपने आप हाटे बजारा जाए। हाँ, हाँ, तो सी लियो सब जनी मिल के अपन। का जनी बड़कई जिज्जी, कलुआ के बप्पा कैसे चला गवा बा, खानवा नहीं खाइसे। तो हमरे न पिंकीवा के बाप कहाँ खाइसे? गाँव घूमे छुट्टी पावे तब ना। अब बम्बई से आवत त गाँवन में घूमब इनके पंचन के जोरात है, एको मिनट का मजाल मेहरियन के पास बैठी जाए। अरे पूरा गाँव घूमत त गाँव तरह बेतरह के मेहरियन से मिलत है। आ घर मा कौन हुआ, घर मा एक्के तरह के मेहरियन से मिली है। जा बड़कई जिज्जी, तुमहू बहुत मजाक कर लेत हो। अरे का करतू रे तीनी के तीनी घर मा घुसरी? का करी तू बुढ़ंचा? तुमका देखाता नहीं ना, बड़कई जिज्जी थैला सीती, हम पंचा बैठी के गवनई गवाई था। हाँ? नानी, एक जनी थैला सिलती कि तीन की तीनी जनी? गवनई गवावे छुट्टी है। अरे जाओ सहादा वहादा काटी लाओ जाए, का घर मा घुसरी रहतू है? गैया भैंसी ऐसे हुआ सूखा भूसा खवाई दिया हो फिर बहिन। जब तक अपन सहादा पहादा है, जब तक अपन भैंसी हरान में खवावा करो, ज्यादा भूसा खर्चा ना हुए। जब ये ठंडी मइहाँ चली जाए भूसा ठंडी भरी, गेहूं के बेरी आई तो खरीदा जाई। पर घर मा घुसरी रहती तीन तीन जनी, वह चारा, वह चारा खवाई देती। हाँ बुढ़ंचा, रोज तुमहिन तो लौतू हो चारा काटी काटी हरहा गइयन कहिया, रोज तुमहिन तो खवौतू हो निका, बैठे बैठे खाली टनटनावा करतू दिन भर, टक टक टक, पक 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 लगाए रहतू। यही के अलावा तुम्हारा कौनो धंधा रहत है? अरे चुपा रहा छोटकी, बूढ़ी बुजुर्ग घर मा न हुआ तो मनई अउ न सुने। कम से कम ओढ़रियाए तो रहत, ई काम कर लियो, वो काम कर लियो, वो काम कर लियो। ई बहाने अपन होश देवावा करत, हम पंचे अपन करा करी थे। इके घुघुटाही के बिना बोले रहाई से नहीं माता, घुघुटाही के, के चैन नहीं पड़त है। जाओ, काटी लाओ जा चारा पानी, जाओ। अच्छा ठीक है बूढ़ा, जहाँ बैठी है बैठी रहा शांति से, जाबे काटी लउबे जाए, ज्यादा चकचक करे के जरूरत ही नाई। हाली से आओ संझा कइहाँ, तो संझा कइहाँ तई हमका चरिफाई पकौड़ी बनाई दिया, खाए का मन है। अबे बुढ़ंचा कालिन फरा खाए है, स्पाइसी स्पाइसी, अब इनका पकौड़ी चाहिए। ई बहुत चरफर चरफर खाती बुढ़ंचा, जब पकड़ी पेट ना तो समझ में आ जाए बुढ़ंचा तुमका, दवाई पानी ना करावा जाई। काहे का ना दवाई पानी करावा जाई रे घुघुटाही, हैं? हमार बेटवा कमात है, पैसा रुपया कमी नहीं ना, दवाई पानी सब कराई लिया बे, खाए पिए टन न रही जब तक जी। अरे बूढ़ा सही तो कहा छोटकी, अरे भले पैसा रुपया तुम्हें कमी नहीं, तुम्हार तीन तीन बेटवा कमात धमात ही, मगर ई तो सोचा हो तबीयत खराब हो जाई तो कहीं के शरीर खराब होई, तुम्हारी तो खराब होई। हाँ हुआ दिया खराब जन हुए खुए, ए नहीं तो का खाए पिए ना का? आया संझा कइहाँ बनाई दिया आलू का पकौड़ी चरफरी चरफरी बढ़िया। जा वाली अपन काटी ला सहादा, दुआरे बैठी रहन, पूरे गांव के मेहरिया लेन लगाए चल दिहिनी, सब पूरे घरन के मेहरिया अब तक पहुंच गई, काटी लिहिन होइहैं। आ तुम तीन के तीन ही जब पूरा सब गांव लूटी लिया सब कुछ तो बाद में पहुंचा तू है, जाओ। अरे जाई तो काहे लिया कुत्ता तू सासू अम्मा, करे का हमहिन का है। जाओ तुम बैठो जा, दुआर तक हो जाए अपन लड़का बच्चा नाती पूता खेलाओ अपन, अपन चे जाए काटे लाई। देखे बड़कई जिज्जी, बुढ़िया के बिना बोले रहाई से नहीं, वहाँ दिन भर खरखुंदी खाए रही, या कर लियो, वह कर लियो, वह कर लियो, हुकुम के ऊपर हुकुम, हुकुम के ऊपर हुकुम जनावा करी खाली। अरे तो तुमहू माँ चिल्लावा कर, तू बूढ़ बुजुर्ग मनई के काम कौन है? तुमहू ना चिल्लावा करो फालतू में। यहाँ बूढ़ बुजुर्ग मनई अढ़ाई ना तो हम पंचे वतना ध्यान ना दे पाई। दिन भर कम से कम बुढ़िया ध्यान तो देवाए रहा तो का का करे है। चलो आओ बताओ पतरका बहिनी, सब नीक नाक है? अब मर्दे तुम्हार ठीक है? अब करवा चौथ के रोज वही दिन फरा वरा बच्ची बनाए रहे कि नहीं बनाए रहे? हाँ मो बड़कई जिज्जी, बनाए तो रहा वही दिन फरा वरा, मगर बड़ी हेल्प करे वही दिन तुम पंचे बनाए लेना रहा फरा वरा। ए बड़कई जिज्जी, हइये हम वही तन की बच्ची पतरका बहिनी। अरे पतरका बहिनी, अरे बम्बई में रहतू रही, कुछ बताओ कौनो नीक बात बम्बई का। अरे छोटका, काउ बताई बम्बई का नीक बात। जौनी बित के मनई हियाँ, वही बित के हुआँ, बस फर्क यतने है कि हुआँ अंग्रेजी थोड़ा मनई, हियाँ हिंदी थोड़ा मनई, बाकी कुछ फर्क नहीं ना। गाँव देहात के मनई जात अपने तरीके से बहिनी रहत हुआँ। मुदा बच्ची बड़ी मुसीबत काटे के परत है, जेका किराए पे इहाँ लिए के परत कमरा मरा बड़ा महंग, एक तो कमरा रहत बहिनी, और नानी के कमरा में बसर करे के परत है। गाँव गाँव आए बहिनी, हाँ, नहीं तो इतने बड़े घर में जब से आए न रही तो राज करी थे, नहीं तो वह नानी का कमरा जैसे बाथरूम। अरे तो बहिनी मनई तुम्हारी सब बम्बई का भागत ही, हम तब के अपने कलुआ के बप्पा से कहित रहन कि हमहू चलबे तुम्हारे साथे बम्बई। एक बात कही छोटका, जाए के चाहे जौन बच्ची घूमी आओ, लेकिन जौन बात अपने गाँव देहात में, वह बात बम्बई में नहीं न बच्ची। हाँ, घुटे घुटे हुआँ मर जइहो तुम, एक का कमरा में वही में रहे रहे। आ हियाँ तो बढ़िया बहिनी खेते हारे, इधर बतलाओ उधर पड़ोसनिन से सबसे बतलाओ, काकी दादी उनसे। हाँ, मगर हुआँ बम्बई में व्यवस्था नहीं न ऐसी वैसी जाए का। अब जाबो करियो बहिनी, आरा का पारा का कहूँ घूमे तो पैसा चाहिए वतने। बहुत बड़वारे मनइन के बम्बई सुहात है। हाँ, ई तो बतिया सही कहे बहिनी। हमारी बम्बई वाली दीदी, वही रहती, मुदा उनका घर बना है बहिनी, तब वे बढ़िया अच्छे से रहती हैं। हाँ, तो वही तो अब हम न जाबे बहिनी। एक बार चली गयन बच्ची, घूम घाम आयन, 5-6 महीना रही आयन है। अब के बेटौना के बाप से हमहू कह दीना बहिनी कि अब तुम जावा करो, अब हमार बस का नहीं ना। हाँ, बढ़िया हमका खर्चा पानी लगवावा करिहैं, ये रहबे अकेले। चली बच्ची, घास काट लेई, हम तो अब परिन बतलाएन, तुम पंचे तीन देरानी जेठानी मिल के एक गठरी बनाए लिहा। ये हमार बड़काई जिज्जी कुछ सुनाउतु, सुना, बहुत नीक नीक गवनई सुनाउतु है। अरे सुनाई दियो बड़काई जिज्जी, हमहू कहिया। वैसे पतरका बहिनी, ई तो बतउबे नहीं भई कि तुम घास काटे कही की खातिर नहीं आयो। तुम्हें हियाँ कौन हरा भैंसी, तुम तो बम्बई में रहतु रही। हाँ, अरे छोटका जाने नाई, अरे कालिन तो लायन पड़ी बाबे। हम कहन अब तो गाँव देहात में अब रहइन का है, हमका बम्बई आपस जाइन का नहीं न। तो हम काल पड़ीवा लायन अब खरीद के 12,000 का। तो वही के तई घास लिया न का है तसलवा में है, यही खातिन लिए हैं तसलवा लइके। हाँ, अच्छा, अच्छा, वह है तो। ए बड़काई जिज्जी सुनाओ, तई मना लागे। चल अच्छा सुनाई तो पूरी आवत जाओ। काऊ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। काऊ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। अरे काऊ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। सासू से कहे सासू पानी भरी लावा, सासू से कहे सासू पानी भरी लावा। हाँ, बूढ़ा से कहे बूढ़ा पानी भरी लावा। अपना सोवै पैर पसारी, पतोहिया शिकारी निखरी गए। अपना सोवै पैर पसारी, पतोहिया शिकारी निखरी गए। अपना सोवै पैर पसारी, पतोहिया शिकारी निखरी गए। हाँ, काव करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निखरी गए। हाँ, काव करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निखरी गए। ए, बड़कई जिज्जी, मजा आइ गए हवा गौनई सुन के तुम्हारी। सही हो बड़कई जिज्जी, आज तक का खाली सुनते रहन कि बड़कई जिज्जी पूरे गांव में फेमस है, फेमस है। आज देखे लीना कि गौनइन में फेमस है। अरे पतरका बहिनी, अब्बे कहाँ सुनियो? एक ठैन लल्ला वल्ला करत अबे बड़कई जिज्जी हमें देखा सहरे झार झार सुनावे। का बड़कई जिज्जी? हे बड़कई जिज्जी, वह वाली सुनाई दी, जब पेड़ी लइके गए ना गुठला बच्ची खिया, वह गौनईवा हमका बहुते नीक लागत है। हाँ बड़कई जिज्जी, हमहू तो सुनाई दियो, हम तो रहबे नहीं भयन, हमहू सुनाई दियो तई। बड़ी दिनैया में भया मोरे लाल मम्मी कहि के बोले पापा, कहि के बोले मम्मी, कहि के बोले पापा, कहि के बोले मम्मी, कहि के बोले पापा, कहि के बोले। हाँ, बड़े दिनैया में भयो मोरे लाल मम्मी कहि के बोले पापा, कहि के बोले मम्मी, कहि के बोले पापा, कहि के बोले। तोहरे भय से तोर बाबा रिसियाए गए, तोहरे भय से तोर बाबा रिसियाए गए। जइके मनावा उनके तू बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। बड़े दिनैया में भयो मोर लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोहरे भय से तोर चाचा रिसियाए गए, तोहरे भय से तोर चाचा रिसियाए गए। जाइके मनावा उनके तू लाल, चाचा कहि के बोल, चाची कहि के बोल, चाचा कहि के बोल, चाची कहि के बोल। चाचा कहि के बोल, चाची कहि के बोल। बड़े दिनैया में भया मोर लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। बड़े दिनैया में भया मोर लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। ए सही हमार बड़कई जीजी, कतनी नीक गौनई रही, मन करत सुनतई जाई, सुनतई जाई। अरे नाही वहाँ पतरका बच्ची, अब बहुत सुनाई लिन गा गौनई वनई। चला चला जाए बच्ची, अंधियार होई रहा। बुढ़िया हमें पकौड़ी का डिमांड करे बैठी, ये आलू की पकौड़ी चार फाय चार फाय बना हुआ है। चलो बच्ची छोटका होरी घास वास उठाओ और लइके चला जाए। तो भैया बाबू बहिनी होरे, आप सबका ये वीडियो कैसी लागी कमेंट करके जरूर बताए। दिव्या आरबीएल चैनल है हमार, तो जरूर सब्सक्राइब कर लिहो, लाइक कर दिहो, प्यारे प्यारे इतना कमेंट कर दिहो। आ सुनो बहिनी होरी, थोड़ा सपोर्ट करत जाओ, लाइक करत जाओ, वीडियो का शेयर करत जाओ, ठीक है बहिनी? चाची, दादी, मौसी, मम्मी, मामी, मामा, फूफी, फूफा जो कहू हुए सबके पास पहुँचाए दिन करो वीडियो। और जौन है आप लोगन का बताओ कैसी लगी। तब तक के लिए बहिनी होरी चली थे, दिए जाओ इजाजत, बनाई जाए अपने बुढ़िया खातिर पकौड़ी, नहीं तो संझा का यहाँ कर दे बवाल। तब बहिनी होरी तब तक के लिए ठीक है, सबके करवा चौथ होइगे बहिनी होरी, आपो लोग के होइगे, हमारी होइगे। अब चलो बहिनी होरी रोजमर्रा की जिंदगी फिर शुरू होइ जाई। तब बहिनी होरी तब तक के लिए दिए जाओ इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।